ललका दुलहिन, ए ललका दुलहिन। का हुआ अम्मा, तोहार तबीयत तो ठीक है? हाँ ललका दुलहिन, तबीयत तो ठीक है, लेकिन वह झिनकी के तनी परेशानी हमरे मुड़वा मा गूंजत है। ऊ का बात पर है अम्मा, जवन तोहरे मुड़वा में गूंजत है? कौनो झगड़ा बवाल तो नाहीं किहे हैं झिनका बहिनी? और हाँ, तू काहे आस गिरावत हिउ दादा? देखी त हाँ बदर बदर तोहार असुइया गिरती है भुइयां मा। ललका दुलहिन, टेंशन खटिका के खातिर हुए का नाई। देखो का हुअत है, का नाई हुअत है। आ आजी, आजी हो। का हुआ झिनकू बच्चा, कौनो खबर लइके आयो है? गजब होइगा आजी, गजब होइगा। अरे झिनका बुआ जे रही नाई, उनके बूढ़ा करछुलवा दग धाई के पिछुआवा पा मारिन है। ओकरे बाद में घरा मा के निकाल दिहिन है। वहाँ से आवत है आपन बोरिया बिस्तरा लइके, अब नैहरे मा गुजारी करिहैं। लेकिन ऊ काहे कल्लू बाबू, हैं? आखिर झिनका बहिनी का काहे ऐसन मार मारिन है? अम्मा, जानतिउ नाई, बिटिया पैदा किहिउ, ओकरे बाद ना गोबर पानी कढ़ाइउ, चूल्हा किनारे नाई बैठाइउ, कबो ऐसे नाई कहिउ कि लाओ नाई है खिचड़ी बनाई ढारो, वह छत, वह दुआरा, वह कोठरी घुसियर घुसियर बैठाइन। अब आज घड़ी जब मूड़े पड़ गए, तो चलो नैहरे के रोटी पुआवा, उहे आवत ही, अब चलिए माई बना बना दीहैं, ओकरे बाद ना रंडिया बैठ के खइहैं। हमारे अम्मा ने, हमारे अम्मा ने। ललका दुलहिन, या ललका दुलहिन, लागत है हमार झिनकी आइ गई का हो? वही का वजिया हम्मे लागत है। हाँ हो अम्मा, तनिक तनिक हमहू के लागत है कि मनही के बोलिया हुए दादा। आय। अरे हमारे अम्मा हो, आहा, हमारी करिहैया टूटा रे अम्मा, आहा, कहाँ जाई तो जाई रे अम्मा, आहा। अरे हमार बच्चा, ई तोहार कवन हाल होई गई है? हैं? कवन हाल होई गई है हमार बच्चा, कवन हलिया होई गई है? ए माई, अब हमसे ई गति ना पूछो, हम वही घर मा नाई जाबे माई, नाई जाबे। हम नाई जानत रहन कि तू दहेजवा नाई देबो, नीक सुंदर देख के हमार बियाहवा करवाई देबो। यही के नाता कुल हमें ऐसन सजा दीन है। ना रोओ झिनका बहिनी, ना रोओ, ना रोओ दादा, का करबो, वैसे नालायक उपत्तरी मिली जाते हैं, जेका मिल जात हैं, जेका जिंदगिया भर ऐसे रोवावते झंखावत रह जात हैं। लेकिन एम्हे सरासर गलती बूढ़ा क है, और केहू क नाई है। हम केहू क गलती नाई मानब, खाली बूढ़ा क गलती मानब। हाँ अम्मा, दाई की गलती पूरा है, काहे कि जब खाना बनावे टाइम हुआ रहा, तब बुआ चल दिया रही मर्दन से आँख मारे, चुम्मा दिए। अब आज घड़ी वह झेलत ही, देखो कैसन लागत है, कितना बढ़िया लागत है, दूनो अखिया से सुइया गिरत है। नाई चुपावे रे कलुआ, तोका बेरामी पकड़ लिया, भगवती माई लूट के लइके जाए। केहू के घर में आगी लागी गवा, केहू घर उजरत है, तोरे धमियाड़ी सूझ गवा है, तोका हैजा भवानी लइके जाए। अरे त का करी, हैं? मर्द छोड़ के आई ही, बलाई लिहे है त चलो अब यहर वहर गुल्ली डंडा खेलाए, गुल्ली डंडा, वही दुआरवा पे, तब जाई के घर बसी। गुल्ली डंडा, नहीं हो बुआ, बड़ी मजा आई गुल्ली डंडा खेले मा। यही के नाता ससुरारी के दाना नाई नीक लाग रहा। कैसे ससुरारी में खटाबू जब सुखा भात बनावे के नाई आवत है, या चुरुआ टिपुआवे के नाई आवत है जब। चुपाई मारे रह कलुआ, नहीं तो अब ही चटकना मारब ना घुमरैया खाबे, दहिजरी पुतवा नहीं का, नहीं भाग के गवा भी यहाँ से।